का बे, काहे इतना उदास बैठे हस? बस, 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 बस। काहे मारत बे, चुपाए तो गइन। चुपाए गए, जत्ते चुपाए तो अत्ते भौं भौं किए हैं। का भा बताइयो? वो जौन है। अरे बताओ। वो जौन है। अच्छा बताओ, बता दियो भैया। अच्छा बताओ। बताओ भैया। हम ना बतेबे, हमरे शर्म लागत है। ना बताइयो? हम ना बतेबे, शर्म लागत है। बता दियो। काहे बताई? बताओ, बताओ। वो जौन बाबू रहे ना, बाबू। हाँ, हाँ, बाबू, बाबू। वो बाबू ना, बप्पा हमरे। तो अत्ती देर से काहे शर्मात हो? अरे बप्पा के बात बताओ तो नीक नीक बताओ ना। अच्छा सुनो फिर। हाँ, हाँ, बताओ। यार बप्पा हमरे 4 बजे जगा दिए थे, वहीं यार जड़ाव करे थे, गोबर, कंडी, गाय, गोरू सब करे के पड़े थे। काल तो फिर फोनो पकड़ा गया रहा यार। बप्पा? हाँ यार। बप्पा तुम्हरे? यो बताई। हाँ। अरे अच्छा, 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 यो बताई। आज चाप दिए खे या चपा जाए खे? आज चाप के आओ खे, चाप के। बुढ़वा बचे के ना चाही। बुढ़वा ना बची। हाँ, थोड़ा कम फूला। फूला दा, सब बाहर आवे तो तबे तो डराई बुढ़वा। अरे लेकिन ज्यादा ना फूला, नहीं कुछ औरे लगबा। अरे ठीक है, जात ही चाप के आओ। आज चाप के आवे खे। आज चाप के आओ। और कहूँ चाप दिहिस ऊ तो? यार, बहुत मारी दिया, मार मार के भूसा कर दे, लेकिन चाप के आओ। हाँ, चाप के आए बुढ़वा का, आज बचे के ना चाही बुढ़वा। बुढ़वा कूट कूट के मारे आज। पता नहीं कहाँ सार लौंडवा चला गवा है, दिमाग खराब किया, पता नहीं सुबह सुबह पता नहीं कहाँ चला गवा है। सब इधर उधर सामान सब परा है, कोनो चीज धरिस नहीं है, पता नहीं कहाँ चले गए हैं ससुर। आज चापे के, चापे के आज, आज चापे के, देख चपा चप चापे के, आज चापे के। वही तो सरऊ को बिना मारे आज इनका मानब ना। आवे दियो, इनके दिमाग ज्यादा खराब, या तो भागिन जइहैं, या तो रहबे करिहैं। चापे के। लागत है डराए गवा का। अरे गुस्सा तो खूब किहे रही, डरइहैं काहे ना? थक गए हो, हाँ पुतऊ? बहुत ज्यादा थक गइन। आओ बैठ जाओ, बैठ जाओ। बियाना ना हो गई फिर? हाँ, हाँ, हमको फिर। हाँ, बियाना। तो बेटा पानी मंगा दे फिर। हाँ, हाँ, पानी ले आओ, आओ, नींबू गार के लेके आओ। नींबू? हाँ। नींबू तो हम तुम्हारा गारब। ए, ए, कहाँ रहे बताओ? ए, झाड़े गई ना, झाड़े, झाड़े। ई बताओ, हाँ। आए, सुबह 4 बजे गए है, आए, हाँ। ई 12 बजत है, हाँ। तो इतनी देर कहाँ रहे, कहाँ? तो घड़िया चलत कहाँ है तो बस? हाँ, यह घड़िया चलत देख। हैं? ते हमका बताई है? 3 साल होइ गए, मैं सेल नहीं छोड़ा, बताओ चलत है? अरे तू अपने बप्पा के पढ़ाई है, हैं? हमें पढ़ाई है? स्कूल में पढ़त, यहाँ काहे हम पढ़े? बप्पा से अपने जबान लड़ाई है तो, हैं? जबानों लड़ावे वाली चीज है बप्पा। फिर से, फिर से, ले। लड़ाइस, हैं? फिर जबान लड़ाइस। कहाँ जबान लड़ा? अब बोले ना, एको सांस ना बोले एकदम से। अरे तो ससिया कैसे लिए? फिर जबान लड़ाइस, फिर बोले ना, बोले ना, कहा बोले ना एक बार। एक जबान तो बोल सके। फिर बोले ना, बता दिया है। मुँह जबान लड़ाई है, हैं? बप्पा नहीं। भाग्यो तो है, पूरा काम कइ लियो, एक्को काम बचे के ना चाही। को बताई सरो, देखित कमवा करत है कि नाय करत। यार, कैसे उठाई ये काम? समझ में ना आना, दिन भर तो यह करती, आन मन ना न करते यार। का हो, चापे बुढ़ऊ का? हाँ, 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 चापेन, हाँ, बताई, हाँ, चापेन। बुढ़ऊ के चाप दिहो ना? कहाँ चापेन? जौन में चापे भाई, नींबू यस गार दिए हैं हमका। अच्छा? और का, बहुत बुरा चाप दिए हैं यार। मतलब तुम चाप ना पाया? ना, ना चापे यार। एक बात बताई? हाँ। बुढ़ऊ एक दिमाग से चाप सकत हो। अरे भागा, तोहार दिमाग जौन में चपवा, फिर से मार खाई का? नहीं, नहीं। हाँ। बुढ़ऊ सोत है कि नहीं? हाँ, सोत तो होबे करी। बस। हाँ। बस, बस, तब भाई तो काम बन जाई। चली फिर। हाँ, चला। जा, जा, जा। अबे रुक, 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 रुक। तो ये गोड़े पे मारे, हम मूड़े पे मारबे। इधर चल। मार। तो का खड़े हो? तू मार, गोड़ पकड़, गोड़ पकड़। अबे हुमसत नहीं, लागत गवा। चलो। अब भाई, ई जान ला करेजा ठंडक मिली। रोज सुबेरे 4 बजे हमका जगावत रहा, 4 बजे उठ के एकदम से आपन होइ गया है पूरा। भैया, बंद करो कैमरा, हटाओ। वैसे आगे से कोनो देखे से फायदा है नहीं। अब मार डारी हमका ना उ, हम तो मारा लेकिन उ मरा नहीं, मार डारी। अब बस, अब बंद करो। अब हम लाइक, शेयर, कमेंट, बस, अब बंद करो। अब तुम हुआँ काहे खड़े हो? मारो, जानित है नहीं कि मरिहो जरूर। आओ मारो, आओ। आइत है, लियो भचा भच तो, लियो, लियो ससुर खर्चा। अरे खून तो दीस भैया, मर तो गइन, और कतना कैमरा चलइहो?